भैया हरे, आज हम पैसा के चक्कर में पूरी रात ना सोए ही, सोचत ही कि जौन आटे चली खेती पपीता के करी। बनवारी बेटवा कॉमेडी शो वाले, बीमारी का होत है? काका, कुछ ना, हम सोचत ही पपीता क खेती करवाई दी। वाह भैया, पेटे के बहुत फायदा करत है, माला माल होइ जाबे आप। ट्रैक्टर वाले का सहेज दे ही जोते बिना। वाह बीमारी बेटवा, कहाँ से ट्रैक्टर लाया, मारत है, एक हाथ उखाड़ के बहाई देत है। ई बुढ़वा सार काका पितिया, लेकिन उल्टे हमेशा बोलत है ई साला कुत्ता। बेटवा भतीज है यार, कैसे तू बोलत हा? चला बनवारी बेटवा, हम जात ही घरे। चला बुढ़ऊ काका घरे गए, सार मतलबी है, हमहू चली घरे। चला घरे आइए और जोत उठा है, अब तैयारी करके पपीता लगा। वाह भगवान, वाह सूरज नारायण, वाह चंडिकन देवी, वाह कालिकन देवी, वाह धमसा देवी, वाह साईं बाबा, वाह हनुमान जी, जेका देहा छप्पर फाड़ के ऐसे दे। का वा बनवारी बेटवा, देवी देवता सब मनाई डावत हा कॉमेडी शो में। गजब लहलहात है तोहार पपीता क फसलिया बेटवा। ठीक है काका, हम घरे जात ही। जब हम आइत है ई सार भतीजा, लेकिन कटे कटा रहत है, बहुत दिमाग लगा। चला हमहू चली। 3 दिन होइया, जाई आपन पपीता क बागावनिया देख जाई। वाह भगवान, गजब, जेका देहा छप्पर फाड़ के देहा, जेका लेहा ओका चमड़ी उधेड़ लेहा। गजब का देहा, अब तो हम कई लाखों का काम कइए। का वा बेटवा, मार खुश होइ गया हा, हमहू क बतावा। काव बताई सारे, तोका काना के बोलाए रहा, तोका हरामखोर कंचोदा का के बोलाए रहा सारे, तू चला आया हा। दुई बार आ चुके, तोका का जरूरत है? तू है पट्टीदार, हमार काका पिती न है, तू है पक्का दुश्मन, एका जान ले। अरे यार, कैसे तू बात करत हा? तोहरे बाप क बियही क हम लाए, तोहरे महतारी क हम लाए, तोहरे मौसी क हम जानी, सब क जानी, जौन अटे। का सारे, हमरे माई मौसी तू चढ़ गया, हमरे ननियौरे चढ़ गया, सारे कंचोदा, तोका कानाराम, सर्कस सांप गांव के तेली, विधवा नार मिले जब अकेली, आगे मिले विप्र जो काना, बड़े भाग्य से उभरे प्राणा। काना सारे, तू एक टूकर रोटी के रिड़िक के मरबे, तोहरे कीड़ा परे, कीड़ा परे सारे, तोहरे बुढ़ाई यहाँ सारे, तू पक्का दुश्मन हमारे हा। अरे बनवरिया, तू काव समझ के अपना धन्ना सेठ बनत हा? जितने में तोय दुई बीघा हम पपीता लगाए हा, उतना हमार घूर छूट है बे। सारे काना, आधे क अधियाउर हमही और हमार बाप तुहू सगा भाई रहा, आधे क बंटवारा आया है, एको धूर नाय बनाया का? तोहरे बप्पा ससुर जौन अटे, उदित नारायण आयन जौन अटे, भेजे रहन। तोय बाप सारे हरिहर रहन, हमार सगा भाई रहन, सारे जौन अटे, तोहरे ननियौरे के जौन अटे, हम उद्धार करवाए दीन बियाह कराए के सारे उपधिया पाठक चौबे, सारे जौन अटे खानदानी रहा जौन अटे, आज उही के आमर पामर रहा तू आइया। एक बात बताए दीन काना सारे, कंचोदा हरामजादा कनभटेरा सारे, तोहका सारे जौन अटे काटी डाउब अगर हमरे ननियौरे के चढ़बे तो जौन अटे, सारे तू जौन अटे बुढ़ाई दाएं छठिया गया हा। सारे तू ननियौरे के बात करत हा, जानत रहे तोहरे छोटकी मौसी रात रात भे गायब रहत रही ही, दूसरे दिन मिले। तू बात हमसे कैसे करत हा सारे? हम तोहार ननियौर नहीं जानीत? सारे हमरे पपीता खेते में आइया, हमरे ननियौरे चढ़ा, हमरे मौसी गरिया है, तोहका सारे हम चप्पले से मारब और टूटहा सारे मारब, कुजात के चप्पले से मारब। का सारे, हम तोसी कम नहीं यही, हमहू कुबरी ले यही, एक कुबरिया मुँह में डाई देबे सारे, समझा कि नहीं? कुबरिया पहले मुँह में डावे के पहले ले मुड़वा परसादी ले ले सारे, काना काका पिती होबे बाद में सारे हरामजादा। आज तोहका जौन अटे रात भे कहरबे याद आए चप्पले के मार सारे। हरे माई, हरे बाप, हरे माई, हरे बाप, हरिहरवा के बेटवा हमका मारी डाइस। एक मौसी माई के जौन अटे सारे के पेट पिराए। हरे बप्पा, हरे माई, हरे राम हो, हम मरिए, बहुत चोट लाग गए। हरे मोरे राम हो, ई बेटवा भतीज नवासा दुश्मना, मरे चप्पलन के, मरे चप्पलन के मारिस मूड़े के जौन दू चार बार रहा सब नीचे झरिया। हरे भाई। ले सारे काना, हमारे माई मौसी गरियावा सारे, हमरे ननियौरे के चढ़ा, हमरे मौसियाने के चढ़ा सारे। ले कंचोदा, आज के बाद तू जौन अटे गाड़ी तोहार सब छूटिन जाए। एक सारे क हम भला करे आए रहे, एक पपीता देखे आए रहे, हमका चप्पले चप्पल मारी डाइस, हमारे एक एक अंग अंग पिरात है। अरे बाप रे, अरे माई रे, अरे भगवान रे, अरे राम हो, ई बेटवा भतीजा सार की साथ दुश्मना कसाई होइया सारी। काका, परसादी कैसे लगी? मीठ रही? चोलवा आनंद भा कि ना आनंद भा? अरे सारे हरिहर के वंश तोहार नाश होइ जाए, तोहार निपात होइ जाए, तोहार आल औलाद न कभो जौन आटे सुख ते रहा, चैन के रोटी न तोरे, सारे तू दुनिया में रह न जा। हरिहर के वंश सारे मारी डाया, मारा पूरी खोपड़िया जौन आटे तोरी डाया सारे। बे कहा तहा आनंद भया कि नहीं काका सारे? तू सारे हमरे पपीता खेते में तीन बार आ चुका, करर के बहाई देत हा। सभी दर्शक से निवेदन बा कि कॉमेडी शो का जरूर जौन आटे चैनल का सब्सक्राइब किहा। आगे भाग 2 में, आगे के जौन ई स्टोरी है, कहानी है, आगे भाग 2 में दिखाई जाए। सबसे नमस्कार है, विनती है, चैनल का शेयर किहा, सब्सक्राइब किहा, भाग 2 देखे। आय माई आय बप्पा, आय माई आय बप्पा, गजब सार मारिस। हियाँ से चल द्या, पगलाइ गया है। आज के बाद एकरे सारे के न कभो खेते में आउब, न एकरे दुआरे जाब, आज न एकरे सारे के न्योता हकारी जाब। और जौन आटे एक खानदान हमार सात पीढ़ी अपने लड़किया बच्चा नात पनात के मरद कहीं बताए के जाब कि बंद रहे। आज के बाद एकरे साथे कतो न जाब, जात ही हम। ई सार हमरे पपीता में रोज नजर लगावत रहा, रोज कररत है पपीता के खेती। आगे के कहानी भाग 2 में देखा, चैनल का सब्सक्राइब कइ लिहा। पंचो राम राम।